भूख लाग रहत है। हाँ, नहीं तो दिमाग वैसे खराब भा, का बनाई, का बनाई, ऊपर से ये दिमाग चाटे रहत है। जा बाहर बैठो, भूखान रहत है सुबेरे सुबेरे में। हाँ, जा बोल दे अपने घौलरवा दादी से। वही बाहरे बैठी रही है, घर में ना आई है कि का बनत है, का नहीं बनत है, जाई देखी बताई दी तनी। एक तो दिमाग नहीं काम करत है, भाजी तरकारी का बनाई, का बनाई, ऊपर से इनके लोग परेशान किए हैं। ई दुनिया भुखा जात हैं, खाना दे दो, खाना दे दो, खाना दे दो। भाग जा, ऐसा रहती है, लकड़िया उठा के मार, भाग, फट जी पारा मंडवा तार को लुटाऊ। निकल ऐसे बैठा, निकल, भाग ऐसे भाग। का बनाई भाजी में कुछ समझे में नहीं आवत है। करैला तो कड़वा लागत है, नीके नहीं लागत हमरे। का करी, का करी, बैगन बनाई कि टमाटर बनाई कि भिंडी बनाई कि लौकी बनाई, का बनाई, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है। का करी, दिमगवे नहीं काम करत है, दिमगवा यही में खराब हो जात है हमार। हाँ, नहीं ते एक ठो नंद ही ना बूढ़ा ही न, वही बाहरे बैठी रही खटिया लगाए लगाए के, इनाई कहीं लाओ चली के बताई दी का बनी का नाई बनी। हाँ, नहीं ते रुको, बुलाई था बूढ़ा के। ये अम्मा, अम्मा, तनी अंदरवा आओ तो। का भे, काहे नट्टी फारत हियो? आई था, रुको। का चिल्लात हियो? आए, का चिल्लात ही का? बाहरवा बैठी रहन, बैठे नहीं देत शांति से। मार तो हल्का मचवाए रहत हियो। उ अंदरवा आ रहा करियवा खाना मांगे, तो काहे नहीं तू खानवा दिहु का? अबे तक खानवा नहीं बना है तोहार? हो देखो, अभी खानवे नहीं बना है क्या? हम तो कही होए गए होए, चली खाई लेई। भूख लागा है तना जोर से। और ओका करियो तू डांट दिहु, बोल दिहु। वो जाके बाहरे चिल्लावत है, रुआवत है। आय मनो बैठे नाई देबू तू शांति से। अम्मा गुस्सा हो ना, खानवा होई गया है। दाल होई गया, भात होई गया, रोटी होई गया है। ये सब्जियां नाई समझ में आवत कि का बनाई सब्जियां में। बहुत परेशान हो गए हम सोचत सोचत कि कौन सब्जी बनाई। अम्मा तब बता दे तू हम का बनाई। हम सोचते रहन कि का बनाई, का बनाई, तो हम करियो है के खाना मांगे, खाना दे दो, खाना दे दो, तो ना तो डांट दिहन ओका। और जाके देखो बाहर रोवे लाग। बता दे तू अम्मा का बनाई हम, कुछ समझ में नहीं आवत हमरे। अच्छा, ई ना तो तू चिल्लाती नट्टी फारत हियो। मने साग सब्जी कुल भराई धई दे, तब तोरे सबके समझ में नहीं आवत है का बनाई, का ना बनाई। हमेशा रटे रहत का बनाई, का बनाई। आ ना भरा ना रहे, तबो परेशान रहबो कि कुछ हइये नहीं है, का बनाई। वह आलू गोभी सूखा सब्जी मसालेदार बनाओ मस्त, वह बनी तो वह खावा जाई। क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। गुल गुल आलू मोरे ससुरा लगे है, गुल गुल आलू मोरे ससुरा लगे है। गोभी लगी है ससुरानी बताते जाना, गोभी लगे ससुरानी बताते जाना। क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। तो नाई बनइबू आलू गोभी तो बड़ा बड़ा भरा है घिया, ओका बना ढारो मस्त के चटकार के सब्जी। बड़ बड़ घिया मेरे जेठे लगे हैं, बड़ बड़ घिया मेरे जेठे लगे हैं। करेला लगे जेठानी बताते जाना, करेला लगे जेठानी बताते जाना। क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। आलू गोभी नहीं बनइबू, घिया नहीं बनइबू, तो बैगनवा रखा, बैगन में बना ढारो। काले काले बैगन मेरे देवर लगे हैं, काले काले बैगन मेरे देवर लगे हैं, भिंडी लगी है देवरानी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। हे भगवान, जा दादा कुछ न बनाओ तू, वो टमाटर के चटनी लगा दो, सब खा ली से। लाल लाल टमाटर मेरे सजना लगे हैं, लाल लाल टमाटर मेरे सजना लगे हैं, शाही पनीर उनके रानी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। हे भगवान हो, इतना तू नौटंकी करत हू दादा। सीधे सीधे नाई बता पावत हिन कि आज हम साग सब्जी नाई बनाइब। अचार खटाई हो, तू हटे दो, सब खाई ली। और ई कुल सब्जी ऐसे चूल्हे में झोंक दे, जल जाए। ना बनाओ कुछ दादा, तू ना बनाओ। ठीक है अम्मा, आज तोहरा अचार खटाई खाई मन है, तू अचार खटाई खाओ, सब्जी उब्जी नाहीं बनाई। हाँ, अब तोहरे ऊपर थोड़े ना केहू जाए, जौन तू कहबू हुआ तो हुई। ठीक है अम्मा, तू जाओ बाहरे बैठो, दलिया भात रोटिया तो होई गा है, अचार खटाई निकाल के लेके आई था, ठीक है? जाओ तू बाहरे बैठो आराम से खटिया पे। पतुरिया के बिटिया, कहा थिन कि जौन तू कहबू तौने हुई। मने इतना कुल्ले भाजी तरकारी मंगाई खाई दिया है, कहा नहीं है ये बनाए धारो तो नौटंकी किहिन भतरा काटो। अचार खटाई खियाई है, आओ तू खाना लेके आओ, अब थरिया ना उठा तोहरे मुँह पे बहान तो हमार नाव नहीं। आओ भतरा काटो, आओ। बहिनी भैया, तोहरो लोग के घर में ऐसे होत होई ना कि कबो समझ में नहीं आवत साग सब्जी का बनाई। आज हमरो नहीं समझ में आवत कौन साग सब्जी बनाई, तो अचार खटाई से ही काम चल जाए, मिस खवा जाए। तो भैया बाबू लोग, आप लोग के वीडियो कैसन लागल, कमेंट में जरूर बतायो।